लॉकडाउन में एक बात हमार मेहरारू हमका सिखाई, जानते का? का? झाड़ू लगावत की आगे जावा जात है, अब पोछा लगावत की पीछे आवा जात है। ए ओझा, रुका, रुका। कैसो? डेरी जाता है का? हाँ यार, का कीन जाए, दूधे के व्यापार करा है। समय से हमके खोल दी। कै बजे खोलत? बस वही मान चला 6:30 बजे खुल जाता है, थोड़ा हमका लागल लेट होइ गया ही। और किसान आके लखत होइहैं। अच्छा, बहुत सवेरे उठे के पड़ता है यार। हाँ, असल में का हुआ है ना भाई, स्कूल के टाइमिंग थोड़ा चेंज होइ गया आगे दिलन के। समय से स्कूल जाए के रहा था उनका। अच्छा। तो सब पहले आ जाते हैं थोड़ा, उनका थोड़ा ध्यान देके पड़ा है। सही बात है। तो ये भी नाम कहे थोड़ा डेरी काम सुबेरे के रहबे कर फिलहाल। बस वो सुबह शाम रहा तो 1 घंटा, 2 घंटा सुबेरे, 2 घंटा संझा के। बाकी दिन भर अपन घूमा आराम से रंगबाजी से। हाँ, सही है। हाँ। यार, आज तो सुबह सुबह कैसे हियाँ दिखाई गया? अरे यार, हम 10 बजे तक सोवे वाला मनई, आज सुबेरे पापा उठा देहन। कल ये पानी लगाए रहने खेतों में। तो अच्छा। कोनो में भाना है ना, तो कहन बाल्टी ले जाए कुल के लिया। तो वह रंचू गाँव लेके आवत होइहैं। रंचू तो आवत होइहैं, हमका लागत फिर। हाँ, आवत तो हाँ, देखा, देखा तो हाँ। हाँ, दिखाई गए यार, वो आवत तो हाँ, रंचुए तो हैं। पूरा दिमाग खराब हो गया है यार। खेते में पानी का लगाए ना, आधा सींचा है, आधा सिंचावे ना, भर रात में सींचा गवा, इबने और नौटंकी होती है। ओका का करी हम? आधा भा है, ओका बाल्टी से उलचे कहत है यार। कब हो बे, ही खड़ा खेते नहीं पहुँचे तू? अरे तो उबे तो चलो, का करब, जाके मेड़ रखाऊ। अरे तो कम से कम देख तो आओ, कहाँ कहाँ भा, कहाँ कहाँ नहीं। अरे चला खुदे देखबे, देखे तुरंते उलचे, हुआं देख के आवे कहलो। ओ ओझा यार, तीन तीन डब्बा लादे आया का यार? तो। यार दूध के ढेरी है। अरे यार, ओझा प्रोग्रेस पा है की? हाँ यार, कबो एक डब्बा लादे तो कबो तीन डब्बा, कबो गाड़ी पे लदबे अब यार। दूध के बाढ़ आवत क्या है ना, तो थोड़ा डिब्बा बढ़ावे पड़े। हाँ। तो जरूरी है बढ़ाओ डिब्बा। नहीं, ठीक सही है यार, सही है। चला यार, चलो, चल यार, जानता नहीं घाम है यार, तो लेट होत बा, घाम होत बा यार। अरे घाम तो होबे करे यार, अबे सुबेरे थोड़ा बहुत घाम निकला। चलिए देख ले। अरे थोड़ा बहुत ना। भाई, ओमा पनिया में भाई, पनिया का बोबे पहले ही बतावा, जौन भरत है। अरे यार, 2-4 दिन तनिक ओकरे पाके भर के तो हम फिर मटर बोइए। घाम के यार बात ना है ना भाई, आज ये पापा मुझे जानता है यहाँ। हाँ। देखा, कैली भाई नहीं आवत होइहैं। चलिए यार, देख ले फिर। चला निकला जाता है। चलो, चलो। भैया राम राम। राम राम भैया, राम राम। जैसे हमारे लायक सेवा बताया है। हाँ, ठीक है। हाँ, फुल सेवा बताया। ठीक है। अरे बुलेट या होई तो। ओ, जब काम सही पकड़े हैं। चला, चलिए। चला, ओझा गए, हम तुम्हारा काम निपटाओ जाए, पानी की। कहो, कबो उलचे है कि नहीं पानी वानी? नहीं भाई, पहले तो कहानी कितना दोगला काव कहा जाता, नौकसी उलचा जाता। दोगला? के दोगला है? नहीं, दोगला नहीं, काव कहा जात होगा, जौने से उलचा जात है। उलचौनी? उलचौनी, हाँ, उलचौनी। अरे यार, दोगले कहा तुम यार। यार, तू बताओ तो ही, लेकिन तू यार मजा लेता है। चला ठीक है, उलच के जल्दी भाग, ये दो दो लोटा मुँह, मुँह। अरे भाग नहीं आवे कहा है। अबे आवत हा जोता है, चनवा बोआवे तो पहले कोनवा गोड़ ले तो उलचा ना यार पनिया। कोनवा में तो उलचे का है। आवत हा। चला। उतरबे टी-शर्टवा? हम ना उतरब, तू बदल ले, तू उलचे कहा है। हाँ यार, धोवा धोवा पहने ला, यार, यही ले, सब बनियानी पहन ले, चड्ढा पहन ले। ला, पकड़ा। जा बदल के आवा। ओके, ओके। जा, जा बदल के आवा। जड़ात बा यार। चल आवा, बदल ले, बदल। जड़ात बा रे। जड़ात, ठंडी अबे नाही आई बाटे। आई की बाटे। धुआं तो का देखात ना है ना, कोहरे परा है। धुआं ना होए वो। हाँ, ओस गया। अरे ओस गया। चलो ठीक है, ठीक है, हम बदल के आवत, रुका यहीं रहा तू। बदला। ठीक है, यहीं रहा। चलो। चलो। A few moments later. हम ना बदलब यार। काहे का? सब देखत हैं यार, चारों कहती थी यार, खेत में क्यों पैंट बदलत है? यह पहन के उलचा, उलचा। अरे मोड़ ले तो ऐसे। मोड़ ले, मोड़ ले, मोड़ ले भाई। काम पर पिठिए पेटवा थोड़ी उलचा बा यार, मुँह ना थोड़ी उलचा बा। ना, ना, गोड़वा हाथ गोड़वा ना बूड़े बस। गोड़वा ना बूड़े, पैंटवा ना बूड़े। अरे मतलब पैंटवा ना बूड़े, गोड़वा तो पनिया में जाबे करे का, उड़ के आओ पहुँचो का हम। उड़ के थोड़ी उलचे का। हाँ। चला। चला। यार बेमतलब के काम बताए हैं, सुबेरे सुबेरे बताओ, जड़ाता है, पानी में हिले पड़ता है। ये तो कहा पनिया भरा है, या ना, मैं टंकी से लाया, लाया उलचे का। पापो यार, जौन जौन काम बता देते हैं यार कि सवेरे सवेरे 2 दिन से सब रही जगा देता हूँ। गिर न परी ही में। यार, आवा 2-4 बाल्टी में से भर दे भाई। साफ पानी चाहिए ससुर माँ। फिल्टर लागो है, नहीं छन्नी ले छान देवा जे। तो ई पानी थोड़ी चले, एमा माटी चली जाए यार, टंकियो उनके जाम करबे का? नवा नवा एक तो लेहे हैं, ऑटोमेटिक है उ। तो पानी कैसे पेट्रोल बना देत यार? ठीक है, आवे दे यार, दूसरे कहीं चला गए ना भैया, उबे ना भैन यार। चला भाई, कौन ना छोड़े ना, कौनो गोड़े परत नहीं। सही है यार, कोनवा अबे फिर से जोती जे तू हो, तब और बढ़िया। अब इतने अंदर चलावा। एक बाल्टी तो है, कहाँ चेहटवा माई? अरे, अब ऐसन खड़ा रहा। नहीं आवा। भाई, हम ना। अच्छा, आवत ही, रुका। लइके आवा, बाल्टिया तो आई। का बाल्टिया लइके आई? उसे जुरिया सुलझ दिया। का ज्यादा जाला? दुनो ये छिदा के लइके चला जाए। पनिया? आवा भाई, आवा। आवा, आवा, आवा। देखा यार, मटिया लपसी कइ आवत है एकदम। मटरियो ना होए। काहे? लपसी जौन कइ देता। ओसी नहीं मतलब रहा यार। नहीं। पानी भरे मतलब आके। भरा, भरा, पूरी भरा। पूरी ना भरे, ऐसे समझे? खाली कर दिया। का करी? ई का बारे? पूरी भरे ऐसी देखत रहा इसे। बस चल, अच्छी दावा बहुत गड़बड़ होई गई। एक काम करा, रुका। हाँ। रुक जा। हाँ। एक झोला में अकेले ले जाते, एक अंजुरी लेता आवा। अंजुरी से कैसे लेके आई यार? लौटा यार, जल्दी होए थोड़ा। No, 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 no. छोड़ दे, नहीं छोड़। पहुँचत, पहुँचत चुक गए पनिया यार। फिर से लेके आवा। फिर ला। क्या यार, मतलब अंजुरी से लेके आई, वहाँ पहुँचती ना, इनसे बड़ा जाता है यार। यार, पैंटवा गंदा हो जात बा हमार। Oh no! दे यार। घर बदल के आए, चड्ढा पहन के तबो यार। अंजुरी, अंजुरी से हम ना लाए पाओ, सीधी सी बात। अंजुरी से कहाँ होता है? काहे ना लाए पाओ? देखा हो। देखा तो यार, तबे तो यार उलझत है। छिटिया देता पूरा। देखे तबे छिटिया है। अच्छा, छिटियावा ना यार, कपड़ा बदना बदले, पैंट पहन के तो चड्ढा लोअर है। करी का यार भैया। ओए, तनी का रहा यार, भैया, दिया चला। हाँ, वो कोनो के बा। हाँ, वैसे तू तो बहुत अरे यार, ऐसे, ऐसे देवार दिया करा। देवार दे करी। ए, मुलावा देवार यार। के का देवार दी? हमका जिन देवार है, उनका देवार है का? कौन देवार है यार? देवार हियाँ कहाँ? तू मुला, तू कहीं नहीं पावता है यार, तू ढेर समय लगावता है, छोड़ा। भैया, भैया, कहीं दिखावा है। हाँ, हाँ, रुका, कहीं के दिखावत है। पापा इहे देखिए कि भीग रहा है बस। नहीं, हमार का कहा बा जानते हैं? हाँ। कौनो काम ऐसा करा कि लोग कहे, "भाई, तू रहा जा, हम कई लेबे।" हाँ। ये हमरे पापा कहा थे। तो? तो ऐसन तो करता ही। अब भाई, वो कहता ही कैसे खदियानी है ना, अंदर झूर रहा। तो कहाँ खदियार के देखे? तो बस हो गया ऐसे, ऐसे, ले। हाँ यार, हम का कहीं जानते हैं? हाँ। ऐसे यार जानता है, एक बार आलू बोई जात रही, हाँ। तो हम कहे, छोट छोट लेत रहेन। तो हम कहूँ सुने रहे कि जितनी बड़ी आलू लिया, उतने परत है, बड़ी बड़ी। अच्छा, बड़ी बड़ी होए। हाँ। तो यार जानते हैं, हाँ। ऐसे आलू ये लेके आए रहे यार, का बा, हम देखे ना, इतना बड़ा सूरन लेके चला आए रहे। कहो। बहुत वो एक बात, हम बड़ी बड़ी सूरन वा पता नहीं यार, मेरे ये मवाती नहीं, पेड़िए में वो इतना चौड़ा रहन, बड़ा रहन खूब। ओकरे बिना फिर भाई साहब कुछ नहीं यार, तुम तो फिर ना बोइन ना यार। अच्छा, नहीं बोइन? नहीं। हमके वो काट काट बोए दे कर ना, लिए काट ही जात है। अरे तो सूरन में आलू का है, आलू में काहे सूरन बोलिए? तू करा यार, जो करा यार, फालतू कहीं करता है। होई गया, होई गया, होई गया, चला। आई बताओ। हाँ। ओहो मुँह करे का है? वाह, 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 वाह। चप्पल ले लेता है? चल, चप्पल ही कहती है, ले ली यार। चला, ये मत। नहीं यार, हम ठीक है। चली आ रही हो? चला धीरे धीरे का। नहीं का, चाहे तुम दौड़ के जाब का? बताओ, बताओ। अरे भाई रे। बस निहुर गया। मोड़ ली यार, नहीं चाहे तो वहीं पैंटो लथल लागी। यार, जौन काम बताएं यहाँ सवेरे सवेरे आज, कहानी के मुँह देख के उठे यार, चाहे तुम कूद गए सवेरे। का करी जानता है? हाँ। पहले गढ़ा कर लिए एक जगह, रहिए बल्टिया बोल यार। फरुहा लेते आई, फरुहा। नहीं यार, हमारे हाथ में काफी है कि नहीं? Oh no! ये बल्टिया तैरत या है, बल्टिया तैरत या है। जहाज या जहाज, पानी जहाज वाली। ना ससुर, नाव कहा था। अरे वो है भाई, हमरे यहाँ जहाजे कहा था भाई। हैं। हाँ। तो यार मेरी खड़ा ज्ञान देता है, अंदर नहीं आ पावता है। वैसे सही बताई, बल्टिया सींचे नीचे तक सींचे ना। समझेंगे? सिझावे के थोड़ी है। बस ओदिया रहा यार, मटरिया दोए का 2 दिन सुखा जाए जल्दी से, और का। ए, जौन तू कहत रहे, दोगा कहत हन। हाँ। परौता कहत हन। परौता? नहीं। दोगला कहत हन। दोगला नहीं तो सही यार। कहो, एक बात बतावा, जैसे को पानी लगाए है। लगाइस। ठीक है, अपने खेते में। हाँ, लगाइस अपने खेते में। अपने ना, मतलब, ऊ अपने में। ऊ अपने में या हम अपने में यार, तो बतिया हुए बहन। जैसे मान लो पानी लगाए खेते में, और फिर बाद जैसे तो है भाव फूट गया है, मुसबिल्ला बनाए हैं। मुसबिल्ला, हाँ। दूसरे खेते में पानी को भर गया, रात में सिंचाई के दे, ऊ दे के को दे? जे लगाए है, ऊ दे। हाँ। हाँ। जान के खोद जा। क्या है, फिर से खोद लिया? खोदा? खोदा, खोदा। खोदा तू यार। हम कैसे खोदी यार? अब की तू खोदा यार। कहाँ पिछुआ जाता है? खोद, कहाँ पीछे जाता ही? नहीं, मैं मुख मुख। नौटंकी जिन करा यार, घाम हो गया तो देखत है, गरमत है। अच्छा। घामो बहुत लागत बा यार, सुबेरे ठंडा। हाँ, चला ओकर डाल के आवा, चला जाए यार। नहीं, नहीं, ट्रैक्टर वाले आए जइहें। वह देखवा, आए गए ट्रैक्टर वाले। चला जोतावा। कहाँ आए हैं? वह देखवा। ट्रैक्टर ना आवा यार, उ। अब वहीं आए, देखाए, चल बिया। अरे यार, ओस परी है। भीग गया यार। ठंडान का? ठंडान यार। बहुत तगड़ा यार। सोचे यार, ये कैसे ठंडा गजब यार, ठंडा के मजा ज्यादा लेता तू यार। कुछ ना यार। बस करा, होई गप का चलता है। ओस परी यार, हम सोचे कैसे ही है। घर बरसन नहीं है, मेरी देखते पानी, पानी दिखाता है। चला, ट्रैक्टर आवत है, वो आवे वाली है, चला जोताई चला भाई, चला। चला भाई। चला। चल तो इसे आवा, हम आवत है कि। हाँ, चप्पलवा, चप्पलवा ले ले भाई, चप्पलवा। पहिने चला, हाथ में लगना हुआ है। आपन तो पहिना। तरवा को हरियस निकाल तो दे। निकाल दे, कोई कोई गोड़े के, कोई कोई गोड़े। ले। आज ई कैसे फेंकता? फेंके तो सही यार। सही पकड़ ले यार। चलो, ट्रैक्टर आवता है, ओकर देख ले। ट्रैक्टर आवता है, अपने आवता है, का चल के? और का? हैं? हाँ, हाँ। अरे, अरे, चप्पलो छूट गया। बे यार, हेरा ना जाए चप्पलवा यार। एकवा चप्पलवा। ये रे। अरे, यह बात है। मछरी नहीं मारे का तई, चला जल्दी। ये हेराई गया चप्पलवा यार। हे, अच्छा भाई, अब भाई ऐसे खेतवा भरा रहा है, अब 500 के नोट तैरा लागे, एक दो ठे निकल के निकल। अरे भाई साहब, हम तो दौड़ के ले आई तुरंते यार। भाई, तो अति पहले हम ले लेबे, हुआं तो का देर लागे। न कौनो देर न लागे। चला यार, जल्दी करा। गिर परी का? हे, चप्पलवा नवा लागे लाग देखा। चला बेच लेवा जाए, ओके कुछ खाई लेवा जाए मेलवा में। हम का पहिनम? पन्नी? खड़ाऊ खरीद देना तो का तोरे सब तो बिना। सब बेचैन बेचे लाग रहा था। पागल, पैसा मिल जाए, चीजी खाओ जे चाट। हर जगह पैसा काम नहीं आता, ठीक है? कुछ जगह इज्जत भी काम आती है। तो जो तुम्हारी है नहीं। हाँ काका, जय राम। फिर से। चप्पल हम पहन के ना चल पाओ, हाथ हम ले लिया, धोए हुए यही नवा भा है। सही है। हाथे में लाई ले, इतनी खिया ये चप्पल। और का? भाई साहब, जैसे 2 महीना चले का है, हाथ में लेके अगर चलता है बीचे बीचे तो 2, 3, 4 महीना चले, समझिए? मुड़वा धइले ज्यादा चले। धइली? बात करता है। ए, टीनवा पानी भरा है यार, हुआं मटिया ना लगे, यहीं धोए के यहीं चप्पल पहन लेते हैं। पहन ले भाई, पहन ले, काहू कुछ करा। पहली बात कोनो काम करे यार सही से। तो यार, पापा ये देखिए कहीं बहुत सही उलची है, बहुत सही उलची है यार। हाँ, हाँ, जस देवारे आ भाई, आवत आ देखिए। फिर देवारे यार, कहाँ देवार है यार? अरे जौन ऐसे ऐसे उलचत रहा है। हैं? दुआर, यहाँ दुआर थोड़ी देवार है, कहा है? खेत सींचे कहा थने का। ठीक है, ज्यादा ज्ञान न दे, ठीक है। हाँ, है, देत है, समझा ना हो तो ना दे, बैठा रही तोरी कान में खड़ा रही, उगाई मारे। सही है। हाँ। माज दी का? मजनौरा लेते आई। रहा दे, ढेर टाइम लागेला। ऐसे धोए लेते ही यार। लाइके चला ओका, ओमा पानी नहीं पिए का, हमें दवाई लाग रही है। चला। एक बात और तोसे बताई ज्ञान वाली। हाँ, बताओ। जौन हम लॉकडाउन में सीखे, जानते हैं? का सीखे? लॉकडाउन में एक मेहरारू हमका, मतलब हमारे मेहरारू। तोहार मेहरारू? हाँ। तो अब बियाहवा कहाँ भा है? होइ गया है यार। बुलाया तो नाही यार हमका। सबके थोड़ी बुलाई जाते यार। अरे यार, हम सब न होई भाई, कुछ तो आई यार, बुला ले होते कम से कम यार। नाही यार, दरअसल बुलाए तोका, लेकिन पतरिया बटोरे वाले हम पहले बुला ले रहे यार। वो तोका हम पटरी बटोरे वाला लागत है यार। तो काहे बिना होइए? ठीक है भाई, बढ़िया कि हम नहीं बुलाया यार। काहे? अरे यार, मारते पूरा इज्जत के वाट लगा देते हैं। हाँ तो भैया, बटोरे के परबे करे होबे तो। रहा दे भाई, भले बियाहवा कैले हा तू यार, जिन बुलावा भाई। ठीक है। गदेलवा होइए तब जिन बुलाया। चला। एक बात बताई? हाँ? नाही, रहा दे। लॉकडाउन में यार जौन काम के बतिया बतावत रहे, लॉकडाउन में एक बात हमारे मेहरारू हमका सिखाई, जानते का? का? झाड़ू लगावत की आगे जावा जात है, और पोछा लगावत की पीछे आवा जात है। समझे ना? तुहूँ सीख ले, काम दे। याद रखे जिंदगी में, बहुत बड़ा ज्ञान आई। यही बिना हम बियाहवे नहीं करते, झाड़ू पोछा हमका नहीं लगावे का है। मजा आवत यार। सही है, मेहरारू मेहरारू में तो खुश रहा, खुद एक माहौल रहा था। हाँ। बर्तनों माजत होबे फिर तो। माजे के पड़त यार भाई, क्या कहा जिन। जानता है, अकेले की बात यही सब। सब बियाह, माजत हैं। अबहीं तू बहुत कहा था कि हम ना माजे, बियाह के बाद तो तू समझ जा। ओ यार, सब माजत हैं। सब माजत हैं। एक दाईं ऐसे होइ गए, जानता है? हाँ। हमारे में लड़ाई होइ गई। हाँ। गए हम वकील के घरे। हाँ। हैं? हाँ। हुआँ देखे, आपन मतलब हम लइ गए सुनावे उनका मतलब दुख दर्द, हाँ, कि न्याय करें। हाँ। लेकिन गए देखे तो उनहू बर्तन माजत रहेन, तो हम गेटन से देख के भाई लौटि आए। हम कहे मेहरारू के आगे सब हारा हम। चला आओ चली। चला। चला, चला। बैठ के, मेड़ी का बैठ के मारे कान खा लिया इतना देर पंचायत करके। का कान खा ली? और का? का कान खा ली? ज्यादा ज्ञान देता ससुर, है। टाइम पास भवा, नहीं तो मैं ऐसे बैठा रहते हैं। उबियाए लगते हैं। चला। चला। चला भाई, एक काम होइ गवा, लालू आवे जोत। ट्रैक्टरवा आइस ना हो लालू का? आए, आए, आए। चला तब तक कुछ खाए पिया जाए यार, बासी में भाई है यार, सुबह सुबह। हाँ। चला कुछ खाए पिया जाए।